जीजा। जय राम जीजा। जय राम। कस हो, कैसे इमरजेंसी? असल में यार जीजा, थोड़ सा पैसा चाही। पैसा? हाँ, देख ले यार जीजा, बहुत उम्मीद लगाए के आई, कतौ मिल जाए, दइ देते यार। साढ़ू लगा होता यार। उनके लगा गा रहे। हाँ। वो कहन, "साले साहब, थोड़ा सा लेट होइ गया, हम जमीन में फंसा दीन पैसा।" यार, कहाँ जमीन लिखा लिया था, कुछ पता ही ना चलत हमका तो का। पता ना, लेकिन जुगाड़ करा पैसवा कतौ कतौ से। चला ठीक है, रुका, हम जुगाड़ करते हैं, ठीक है? ठीक है जीजा। व्यवस्था होइ गई जीजा? हाँ, होइ तो गा है यार। तो का भाव द्या? 50 आए पूरा। ठीक है जीजा, बहुत बहुत धन्यवाद जीजा। कहो जीजा। हैं? गड़िया गिराए दे रहा, का स्क्रैच लागा है यार? अरे, एक दिन पे रहे हैं, गोड़ तो पहुँचा ना, ले उल्ट पड़ा रहे हैं खेते में। हम ना पे, त अपना पिए थे, त होश में ना रहते, समझे? के, तू ना पीता का? अरे, शांत रहा यार, झगड़ा ना करत जा। जीजा। का बा? हम तो कहते आज रुकते हैं। नाही यार, मिस्त्री हुआ दूसर लेबर पकड़ ले, मैं काम छोड़िए यार, एक तो लंबा काम आ पकड़े यही। अच्छा, कब हो गया फिर अब? अरे यार, ससुरारी हमार इतना मान सम्मान हो, तो हम तो अउते जात रहब, ठीक है? चलो, ठीक है। अरे, तनी जल्दी चली आवा, पैर में मेहंदी ना लगा है तोरे। अरे, पैर में ना लगाए, हाथ में तो लगाए हैं। ऐसे चाल चल दिया जैसे यार, ब्याह में मेहरारू लहंगा पकड़ चले। चल, तही हलबुला गया है। ना ला दीदी। अरे पगला, ई वाली सड़िया छोटके जीजा के आई, महंगी आय। का कानवा भुनभुनाता हो? ओ, कुछ ना यार जीजा, ई सड़िया सस्ती रही ना, महंगी वाली दे का है दीदी का। ना होई या। ले दीदी। चल आओ, चली फिर, चल रही। ले जीजा, 100 ठो रुपये विदाई। अरे, का रहाई दे, छोड़ा। अरे, सब। ले, ले, ले। अरे, रहाई दे, देखा जी, जेब से इतना टाइट है। अरे, रहा। अरे, ले, ले। अरे, चाही यार। नाही यार, ई सब अच्छा ना लागत। चला फिर ठीक है। ना मिलवइया है का? अरे काहे ना मिलाओ यार? हाँ, हम कहे ना मिलवइया है, अभी मेहरारू पाइन गया है, अब बैठबू का आगे चली? चला। चलते ही फिर सर। नहीं, रुक जा जीजा, तनी बेर तो जाया अबहीं। अरे तू तो बैठा, अब चाहे जाए चाहे ना जाए। चला हो, सरहज की बात ये थे, रुक के आऊ हम। ना, ना, रुका रहा तू। चला फिर, चला आए। चला ठीक है। ले जीजा का दीदी के दई दे, हाँ? हाँ। और ई तोरे खातिर बा। चला ठीक है। काव झाँकत बाट्या? अरे, ये देखत है कितना बा। 500 या विदाई या जीजा के दे दे, ले जीजा। अरे, रहाई दे पैसा। अरे, ले, ले, ले। अरे, कहा थी, रहाई दे। अरे, लइ ले यार, ऐसे हमका ना मिला ससुरारी जाए तो। चला, ठीक है, तो एक दूधा मना कई कीन जा है ना। अच्छा। हाँ, चली फिर सरहज। ठीक बा जीजा, चला। चला, ठीक है, होली का अब होली खेले। ठीक बा, चला आया, कोनो बात नहीं। चल, ठीक। चला, ठीक है। अच्छा ही बतावा। का? अपना से काहे दो आँखी करा जात हैं? छोटके जीजा के महंगी साड़ी दीन गया, हाँ, विदाई ज्यादा दीन गया, और वही जगह बड़के जीजा का 100 रुपया विदाई दीन गया है और सस्ती साड़ी दीन गया है। हाँ, तो छोटके जीजा ज्यादा पैसा कमात हैं और बड़के जीजा कम कमात हैं। कल के हमका तोका जरूरत पड़े, छोटके जीजा ज्यादा पैसा दे सकत हैं, बड़के जीजा खाइए ना बा तो दइहे का? दिमाग तो एकदम सही लगाए बाटू तू। तो फिर? ई बता तू, जय बार आओ तब आखिर साड़ी लहा लेथू। तुहूँ पाया 100 रुपया विदाई। हाँ, बतावत यह चिप्स के दाम उहे निकला है। का बा, काहे बिना हियाँ रोक देहा? तनी सोहता आइली। ई बिना कही तक कि गाड़ी लेला कमाए के, त लेके चलबा साइकिल, कहबे ओमा तेल ना लागे। तोहरे बबुआ दुइ आँखी काम करत हैं, मूड ना खराब करू, बताई। का दुइ आँखी करत हैं? तू लेबराना करत रहा, तोका साइकिल दे देन, ठीक है? ऐसी कहे हमरे बाबू के ऐसी बचत होए, सब तेल न डलावे क होए गवइया। बचत होए थे, तो का करे, उनका दे दें सरकारी नौकरी रहा गाड़ी, उनको अपाची दे यहाँ। तो सरकारी नौकरी उनके तेल डलावे के हिम्मत है ना, ये भी न दे दें। हाँ, तेल डलावे के हिम्मत है। तो हमका कहा जिन गाड़ी लेके, ठीक है कि नहीं? हाँ, तो तनी मनी जौन कमात है, बीचे बीचे लेके जाए बिना ले ले, एक ना, सेकंड हैंड ले ले। सेकंड हैंड ले ले। और नैहरे जाए के नामो जिन लू अब 4-5 महीना, बताउ देत ही। का बा साढ़ू, हाँफे लागे का? हाँफा तू, तोहार मेहरारू, ठीक है, हमका ना कहा। अरे थक गए, बैठे है, चली सढ़ुआइन के। नाही, तू रहा दिया। साइकिल चलावत ना, पसीना तोहरे होइ गया है हमार। अरे घाम लागत रहा ना। चला तू, हम सब सोहताई के उबे। यार, मूड खराब रहत है यार। का भा? का भा, कुछ ना, तोसे अब का बताई तोसे। चल दिए सढ़ुआइन। जा इनके सथवा। चली जा। तू अकेले उबे आसान रहे। चली जा, का रह गई तो हमका मूड ना सरकाव करा। अरे यार, पगला जी साढ़ू भाई, एकदम से ना लइ जात ही हम, घरे तक छोड़े के कहत ही। ना, तू रहा दे छोड़े, ठीक है? आपन मेहरारू घुमाउबे ना, ओकरे बाद दूसरे के मेहरारू ज्यादा घुमावे तेज रहबे। मतलब भलाई के जमाने ना आया है। कवन भलाई जमाना है? अरे यार, थक गया, छोड़े के कहा देत, हमका छोड़ा ही ना देता है। ना, तू रहा दे छोड़े, ठीक है? चल तई फिर न जाबे। कहो। हैं? का बा, हमें पाया है, देख, कौन धोती है, देखी। एक ही साड़ी है, एक ही तरह गिफ्ट दे है हमका। गिफ्ट दे हैं तोका? यह बा, हाँ। अब एका घरे खोलब तबे पता लागे का बा है एमा। देख ले, हमका एक ही गिफ्टो ना दे सकत हैं, इनका गिफ्ट दे हैं यहाँ। अरे तू विदाई पाए हो, विदाई थोड़ी पाए होइहैं। अरे सरकारी नौकरी कमाला ना। ई बरे पहिले कहत रहे बियाह जिन करावत, कहा नाही, हमार दोस्त हमसे दोस्ती है, जमत है, लइ ले, हम का करी? अरे तो बियाह कराए दे, एके मतलब ना हुआ कि तोहरे नैहरो वाले पागल कुकुर काट ले रहा, उल्टा सीधा काम कराएं। ठीक है? 500 विदाई मिले रहा। अरे त का एक एक चीज बतावत आ, हियाँ जीव जारत हा, तो जौन पाए हा लइ जा चुप मार के। हमका उहे 100 रुपया पकड़ाए दे हैं यहाँ। अरे त हम ऐसे लेके जाबो त करी थी, और तू का वो चिप्स लेके चला गए रहा है? अरे यार भैया, कमात हा तो लइ जात हा, ठीक है ना? भाई हमरो जगह तुहूँ होते ना, तुहूँ आपन जेब से पहले टोइयौते केतना का बा तो लइ जाई। अरे ससुरारी जाही जे जात लइ जात ढेर चीज, समझे? आ यार, नवा नवा बियाह के है, तबे जनवावत है, नहीं देखब तो है। तो हम चल देखी साढ़ू। हाँ, तो जाते ना के रोकत थोड़ी है तोहका। सब वैसे सार, वैसे ससुर, वैसे सरहा, सब वैसे यहाँ एक्के खपड़ी में नहवावा बाटेन। अच्छा, चला या भनभनात जिन चला रास्ता में। ज्यादा करे तब हम इहे साइकिलिया पलट दे, पिछुआ गिर जाबू तू। पहिले बताओ तब पलट देब, गिर जाबू, हम गड़िया से चली गए होई। चली जा। अब चली का जा। चली जाई, चला गए तो। बड़ी गाड़ी जवासी है उनके साथे। चला अच्छा। हम जान दे ना, पसंद होइहैं तोहका ना। फालतू बोला ना, अब समझत नहीं। हम फालतू बोलत ही, सही बात बोले का आवत ही, आदमी के कल्लावे करत है। हाँ, त का बात करता, पसंद होइहैं, मतलब अपने बहिन के घर उजाड़ब? अरे दुनिया देखत यही का का उजाड़ देता, तू तो घरे को बात करती है। हम दुनिया में ना है ना। ढंग से चला। ए, तेरी ऐसी की तैसी तोड़ डाउ हम सब। जीजा हो, ए जीजा। का बे, इतना तेज आवत है जैसे भूकंप आइ गयो होय? जान ला जीजा, हमरे जिंदगी में भूकंप आइन बाटे। हम कहते जीजा, ये जान ला, हमरे ऊपर मुसीबत के पहाड़ फाट पड़ा है। का बा, घरे सब ठीक ठाक बाटे? दीदी, घरे सब ठीक है, पर हमका 50,000 रुपया वहीं चाही तुरंत। का हो? हाँ जीजा। 50,000 रुपया तनी के राशि ना वहाँ की हम रखे होबे, 2-4 हजार काम हो तो दे देइत। नहीं यार जीजा, हमका 50,000 रुपया दे यार, कतौ व्यवस्था कर दे यार। नहीं घरे हमरे जौन अटना कनेक्शन कट गया यार, हमरे ऊपर मुकदमा होइ जाए। हाँ। बिजली के बिल आए बा यार। अरे तो और चलाए ला हीटर, पूरी ठंडी हीटर के मजा लेहा तो ना जानता है। यार जीजा, हम ना जानत रहे यार, इतना बिल आ जाए जीजा, कतौ व्यवस्था कर दे ना कि जब कनेक्शन कटे ना, गाँव में बहुत बेइज्जती होए हमार। तो पैसा तो घरे ना आए बस। जाई कहा जीजा खिया देखियो नहीं। हाँ, उन्हें छोटके जीजा खिया जाया, उन्हें के पास होबे, उनके पास का होए। बात सही कहती है। बैठा, हम आवत ही आए। ठीक है जीजा। थोड़ थोड़ जमा करे होते भैया, तो काहे दिक्कत ही न होत इतना। चिन्हौटी का है ये हमारा? का रे लौंडे? ललुआ? का बाबू? बाहर निकल पहले। का बा? ई बतावा। हाँ। दुइ दुइ तीन तीन दिन होइ गए ससुरारी पड़ा हा, दुलहिन तोरे हमका बिगड़ा थी। अरे तो बाबू, सरहज बोलाए रही तो गए रहे। अब देखा तोरो सरहज बोलावत रहे, तुहूँ जात रहो अपने ससुरारी। फालतू जबान जिन लड़ा, मारब एक घंटा ससुराती। हम जितना बताओ उतना बताओ करे बस तू। का बाटे फिर बतावा? अरे तोरे घरहू काम हा, जोन उठा जाके तोपा हा। अरे हमेशा ना पहुँचे रही, एक दिन चला गए, बरबराए लगबे हियाँ। ससुरारी एक दिन क्या टे, 2 दिन क्या? चलो हाँ बतावे तू हमका। अच्छा, हमका ज्यादा ज्ञान जिन बाटे, समझे? जय राम जीजा। जय राम, कैसे अचानक हो? और बेटा बैठा। बस ऐसे जीजा अचानक आवे के पड़ी बा। का भा बतावा? तनिक जरूरत रही पैसा का। पैसा का? हाँ, बहुत ज्यादा जरूरी है। कितना चाही? 50,000 रुपये। 50,000? हाँ जीजा। अरे यार, 2 दिन पहले तोहका बतावे के रहा यार। का भा? असल में यार, एक जगह जमीन बिचात रहा है। हाँ। हुआँ यार, फंसाए दिन जमीन, मजे के रुपया लाग साला हुआँ। अब भाई तो यार है ना, अब का बताई? देख ला, कतौ से जुगाड़ होइ जाए तो कइ देते, बहुत ज्यादा जरूरी है, नहीं आइत ना। का कमवा रहा? असल में हमका अपने सारे के देइ के है। अच्छा। हाँ। दे दे बेटा, हो तो। है ना यार, देख लेगा तू और देख ले जाने। चला ठीक है, चलते फिर, हाँ? ठीक है, चला। चलते बाबू। चला बेटा। का रे लौंडे। हाँ। तै जमीन खरीदे साले, हमका एको आखर बताए नहीं तै। अरे बाबू, जमीन उमीन हम ना ली नहीं। तो? अब भाई इनका 50,000 रुपये हम देख के दइ दी। हाँ। अब पता ना ये दे पावे कि ना। अच्छा, हाँ बेटवा, इहो सही कहा था। हाँ, दी मेरे मना कइ दिन। चला ठीक है, मुला एक काम करा करया। का? धाय धाय ससुरारी जिन जाओ करया बस। ठीक है, ना जाब। आ सुना, ई ढा चिनौटी रखे रहे परो का होई गे। आज 2 दिन से ना मिलती है। मतलब हम खाई थी? ये हमार मेहरारू खात है। अरे तो का होई गए? हम काज नहीं का होई गए यार। ये तमाकू खा पहाड़ भा है हमार। तो हाँ, सब देख जोन सहूर है। सोवे लागे अब तू? का करी न सोई तो? चला आलू ये खोद ले। काहे, मतलब तोहरे मारे एक दिन हम आरामो न करे पाई, आए? अरे आराम का करे बताओ तो, हमका अकेले आलू खोदे के पड़े, आज छुट्टी है बाटे, चला खोदाई ले। अरे छुट्टी है, अरे तोहरे तो छुट्टियो मा भाई। के तक हमरे वजह से छुट्टी भया है? जब तोका कहे सुबेरे चली चलू, तब तो वही 10 घंटा लगाए है नैहरे में। हाँ, सुबेरे चली चलू तो बताऊ सकत रहे एक दू दाई, सुबेरवा तनी खलबुलवा होतो तो न जाइत। अलुइयो नहीं खन सकत, यह सब हमहिन करी साले का। चला अच्छा, खनाए ला तनी के, आधी खनाए ला, आधी हम अकेले खन लेब बाद में। बहरो खटे, खेतो खटे। जीजा। आवा ही, आवा खेतवा में। कैसे हमरे भैया चला आवत हा? कुछ भुलाई गए रहा का तू? टोपी भुलान रहे हैं। जय राम जीजा। जय राम। कस हो, कैसे इमरजेंसी? असल में यार जीजा, थोड़ सा पैसा चाही। पैसा? हाँ। का बात है हो, बतावा? अरे बात यह है कि केहू के दे के है, मतलब अपने सारे के देबे, और 50,000 रुपये चाही। 50,000? हाँ। भैया, 50,000 तो हो न पाए अबहीं। देख ले यार जीजा, बहुत उम्मीद लगाए के आई, कतौ मिल जाए, दे देते यार। साढ़ू लगा होता यार। उनके लगा का रहे। हाँ। वो कहन, "साले साहब, थोड़ा सा लेट हो गया, हम जमीन में फंसा दीन पैसा।" यार, कहाँ जमीन लिखा लिया था, कुछ पता ही ना चला था हमका तो का। पता ना, लेकिन जुगाड़ करा पैसवा कतौ कतौ से। चला ठीक है, रुका, हम जुगाड़ करते हैं, ठीक है? ठीक है जीजा। कहाँ जाई? एक काम करी, सेठ लगे देख ली का? देख ला, कहीं जान दइन दे। चला ठीक है, हम देखत ही। चला, चला भैया, पानी उनी पिया। का भा दीदी, जीजा अबे आइन ना, बहुत देर होता है अब। आवत होइहें भैया, अब जनता यहाँ गा हम अगर पइहें तब अइहें। व्यवस्था होइ गई जीजा? हाँ, होइ तो गा है यार। तो का भाव द्या? 50 आए पूरा। ठीक है जीजा, बहुत बहुत धन्यवाद जीजा। अरे ठीक है यार, बेशक गरीब है लेकिन व्यवहार मा चारों तरफ है भैया, जानता है। सही आटे। चलता है फिर हम दीदी आए। चलो ठीक। चलते जीजा। अरे यार, चलो ठीक है, ठीक। नमस्ते दीदी। नमस्ते। पहले लावा का, पहले खटिया सही करी। ले, ओका ओरदौनी कस दे, बिना कही तो रिश्तेदार आ जाए, दो मने अगर बैठ जाना, टूट जाए खटिया। तुहिन ढीलो करे यार, तुहिन ज्यादा पहुड़त हुए पे। काहे से तू हमसे पाता रहा ना? बतावत ये। इतना ढेर के सोचा जी, तो जीजा कतो ना कतो से व्यवस्था कर देंगे, जरूर होई। हाँ दीदी, पैसों जरूरी हुआ है बहुत। कैस जीजा आइ के? हाँ, आए तो गए। पैसों के व्यवस्था भा कि नहीं? पैसवा के व्यवस्था भय है। लाओ तो जीजा। ले। बहुत बहुत धन्यवाद जीजा, नाहीं जे आज हमार कनेक्शन काट देत। हाँ, चला ठीक है, 50,000 पूरा है। ठीक है जीजा। देखिया, तोका कहा था छोटके जीजा के मान सम्मान ज्यादा करे जा, कबो ना कबो काम देही, आज मौके पे काम दई गेन ना। कवन काम दई गेन मौके पर? कौन मान सम्मान उनके करे? जाते मान पट्टे नहकार देहन। कहेन जौना पैसा हम जमीनी में फंसाए दीन ही। तो फिर पैसा कहाँ पाया है? बड़का जीजा देहन है। अरे भाई, उनके तो पैसवा कहाँ रहा जौन दई देहन हुए? अरे उनके ना रहन, मांग के लाइ के देहन केहू से। उधार लाई के वो अपना सबका दे देहन। हाँ, गरीब भले यहाँ लेकिन दिल के अमीर यहाँ, समझू कि नाय? वो यहाँ सर्विस करत हाँ तो अपने बरे करत हुइहें। आज के बाद आज ये ससुरारी ना तो उनका पूछे के ना, ना खाना को ढंग से बता देत ही। बात तो सही कहा बाटे। जाए के बनावा कुछ खाई, भूख लाग गया है। पानी उनाए पे हुआ जल्दी जल्दी में, नहीं बड़के जीजा खिया पी लीन बस। का भा? साढ़ू तो बड़ा चालू निकल गए। का भा? ए, तोरे भैया गए रहन पैसा मांगे ओकरे हियाँ। हाँ। बतावा, ओका मना कइ देहन। जानत ना, ना, जितने जे बड़वार होत हैं ना, उतने कंजूस होत हैं। कंजूस ना, मक्खी चूस हाँ एकदम। हाँ, उहे जौन हाँ। आ तोहरो दीदी दे सकत रही ही। तो का हमरे दीदी 50,000 रुपया धरे यहाँ का? ए, तो का हुआ, अपने आदमी से ना कह पाई का? अरे, तो कहीं हुइये, मान ला नवे रहा होए, नहीं ना दे चाहत रहा हुइये तो। बतावत यह, इनका सब बड़वारे आदमी से देखाउबे करत है न बस। चल, अब तोहार एहसान तो मनिहे, समझ में तो आए कि उनका विदाई ज्यादा दिन, इनका कम दिन, लेकिन नहीं काम आए। हमका एहसान माने ना माने, ऐसी ना मतलब है, ठीक है ना? जेकर जौन इच्छा करे तौन करें, जैसे मन करे तौन, हमसे ना मतलब है। लेकिन हमारे कहे मतलब कि कोनो इमरजेंसी पड़ा है, कोनो बात आई है, उसी इस चीज तो खड़ा होके चाहिए ओकरे साथे। खड़ा तो हो ही सकत रहन, भले बताओ उतना जमीन लिखाई का, इतना ना उनके लगे पचासों हजार ना होए, दे न चाहत रहा हुइहे वो। अच्छा, उचारा जल्दी खनी। ले खना, इतनी दूर उचारे यही। मटरिया बचाए रहा। अलुइये नाय परी यह, तनिको आपके दूर दूर लगाए देहे यह। बियना के देहे रहा है? तो बियना से का मतलब है? खेतवा वह ढंग के होए के चाही, खाद पास पड़े के चाही, बियना के फरक है। बियना फरक है। छेर्री छेर्री आलू तब तो आ रहा है।